नाचत हन। आई हियाँ आवा रचकता। का है? सुनता है? का है? अरे चला भाई, न खेलउबा। हमेशा तो के भागते रहत है। लड़की खेल रही बाटे। नाहीं, जौन है जाबा हा, गोरू चरउबा। गोरू ना, रे, का निर्बसिया है, का लड़के न खेलउबा? है तो लड़की खेल क्या है ना? लड़के न खेलउबा, का करे के चाही? अभी ये है, देखा लड़की। एमे कहो तोहार एकदम बा भरिष्ठ हो चुका बाटे। लड़किया अब आखिर बा, अब तो जनक चली गई, जे छूट गई कि नहीं? लड़किया खिलाओ, गाँव सारे गाँव कहीं, कहीं देखा गाँव के साले तोहर कुल निर्बसिया है, उन्होंने के लड़के बच्चे ना आए हैं। ये है, पहले बात समझो, अगर हम लड़किया खिलाओ, सब देखी तकी, कहीं सरवा हाजर लड़किया खिलाओ तो हाथ लेके। अरे तो का भा, का निर्बसिया, निर्बसिया है का? निर्बसिया वाली बात में ना, जिक्र लड़के वो खिलाए। अरे, लड़के दुलार प्यार है, ये की निर्बसिया जना है ने, हम ऐसे करत रहत हैं। जा, तोरा मना रख ले। मन रखे के रह गया। खिला दे, खिला ले। देखा तो वही ओकर के रहे, रहा बंगला नहीं है, बहुत लड़के कूदत रहा रात दिन। तो प्राइवेट रही ना। भैया, प्यार मोहब्बत से लड़के लेके लेवा कर, ना मत लेवा करा। आओ बोलो। हाँ, भैया, आवाज आवा, देखा, आवा, देखा ना, आवत है। मत जा भैया, आवा, आवा, मत जा, आवा, आवा। मत जा लल्ला, मत जा। वो तो आप हो जाना था ना। देखा तही दुनू जने के। कब है? जब से गए थे, तब से तुझे हरदम ही भितोरिन रह जात है भोसुआ। बहुत पटा बात है। कब है? अब तोहरे वो ना बर्दाश्त बा। कैसे बर्दाश्त होई? ओकर अब तक वहाँ झाँकत रहो ना बर्दाश्त बा। अब है फिर यहाँ आके चश्मा लगा के खड़ी होई गयो। तोहरे दुनिया के साथ के अगर अपन बेटवा पतोह खुश रहत तो मनई देख खुशी होत है। कैसे खुश रही? अब उनका काहे सटो तू बैठा हो, ला रहा, हाँ? अरे महतारी यहाँ बैठी है। चला जा, कैसे चले के? अरे? सुना, सुना, लड़की, लड़की, बहुत लड़की, वैसे लड़की हमारा जा लेके। अपन माइक लेके जाए इसे। अरे महतारी है, महतारी। हमारे, हमरे थरिये में आग लगा दी, इनका हम देखे ना चाहे। अरे साहब, जा लेके। तू तो है, चल नहीं है, छनछनात रहू, कलकलात रहू है। जब से उ चली गई, तब बहुत चैन से देखत आई बाटे दुनू जने। काहे के तोहरे छाती पे का करे सांप लोटत है? सांप नाहीं लोटत बा। अजगर लोटत बा। जैसे, तब तो नाहीं ऐसे रहत रहू है। तब तो हरदम कलकलात रहा, हरदम बरबरात रहा। यहाँ आई बेटउआ के देखा, बेटउआ इनकर वैसे ही चल रखा था तो बाबू। तोहरे हमरे बेटउआ के देख के आग लाग रहा था। हाँ, देखा। तू कैसे हो, तो आज देखा तो केस, तू ना जानता केस हमार आज ही कहानी यही, चार आँख उनके केस बा। केस में से हमार बेटउआ लखा था। नहीं, जानता है कि हमारे आज पता ही बोलत है। पता ना, पाद बोलत है। नहीं, साहब। जानत बाटन ना। ये जानत ये अपनी मम्मी वाला पापा दूसरे मेहरारू लेके आई हैं, एक बंगाली लेके आई हैं। जानत है ना। बंगाली नहीं है, भल रही है। ओहर नंदनी चली गई, ओकर ओही ओड़ा पाव तोहरे याद आवत बा। कुछ हो खाए के सुखा रहा। तोहका गहना दे दे रही है, डुप्लीकेट गहना पे इतनी लुभाई गई रहू, उहे जौन चट पैसे देखा दे, तू पगलाई गई, वो अपन बेटा लेके चली जा, जा नहीं लगे। करा पता बाटे। हरदम ये तार झाड़ देत रहा अबे तू, क्या बैठे हाँ? तो? का भैया? वे काहे बैठे थे? इनका हम देखे ना चाहे, हमरा के तू के हरदम हुई बंगलिनी के फेर में अच्छा, चलो यार। कितना झर, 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 झर ओका काट रहा तू। काहे के बतावा? हाँ? हमेशा जब देखा तब, जब देखा तब। महतारी। नारा। महतारी कहाँ जाऊ, कहाँ चलाई? अच्छा जा, ले जाता ना इनका ले जाई, इनका दिखाई ना चाहे, पहुँची रे हाथ में। रहेंगे नहीं तो, जा चली जा, जहाँ जाए। ये घर दुआर ना बाटे। तो हम ही चली जाब अपन लड़के लेके। जा, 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 कोई। कैसे जाऊ तो? और मूर्ख पार खड़ा जाता ना लेके। कौआ के निस काँव काँव करते हैं। ए, तब बड़ी सब रही बज जाती। ले जा। हरदम जब देख, ले जा, हम देखे ही आए थे। उनका देखे तो हमारा मूड खराब हो गया। जा लेके। चाय, वही के चाय चूली। ये का कहत रही थी? देख, हम मार रहे हैं। अरे भाई, ये से तो दक्षिण ही मारे के गइयो, हम कितना देखा देख के, रात भर हम भाई पी के हाथ दे भाई। ऐसे अच्छा वहीं हट जाए। जा, जा, फोन लगवा के बंगलनी से रात दिन भुसुर, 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 भुसुर। रात को तो कभी जो ना हम करे, येड़ा जो ना खड़ा हो जाए, देख। मतलब मानू ना, हमारे में भगाई दो हो। जा, रात दिन हम कह रहा। अबे, ये पे, ये तो कब देखे, हमार मूड खराब हो जाए। पूरी ओका भर सिखाई दे, बताई दे। बैठ के बताओ, बैठ। मत बैठ बताओ। अबे, तू उठा के मैं फेंक दे, अगर बैठ के बताई तो। ये मुँह कैले। ये मुँह कैले। ऐसे जैसे रहा दी। ओकी सारी चीज बता पाई दे कि जब तू गई हो, जब तू गई हो, ओरा पाँव ना ठूस पे आई नहीं है, फुल्की पानी ना ठूस पे आऊ। 1 रुपये कभी कुछ ना ले आवत है। तू जब चली गई बंगले नहीं, टोटका कह के, भूत कह के, उन्हें पीछे पगला चुकी है। पूछे हमार नान के लड़के, हमारे लड़के वो निर्वंशी रही नहीं है। हमार लड़के बच्चे भी हैं, तो कब फुकिन तपिन को? ए, निर्बंसी, निर्बंसी जिनी हरदम कहा। अबे केतना दिनों का जात भा ओकर बाल बच्चा ना होई। हमका तो इहो अंगुरी दबाव पिरिया, इहो दबाव पिरिया, इहो दबाव पिरिया, इहो पिरिया। तो कुल अंगुरी काट दे। पिरिया है। अंगुरी काट दिया था। अरे दबा देखा पिरिया तक ये। का करे के हम जैसे दबे करे? पिरिया भाई क्या रे? का? तो ऐसे पिरिया सब होत अपने अपने का 10 हाथ जा, का 10 थरियन खा लिया, एक्के हाथे खाए हो तू, एक्के थरियन में। जब एक जनी आई लाए। इतना बड़क मड़ार रहा, भरते नहीं आ रहा है। एक जनी ना लायक रहू हो तो हमहू सोचे कि चल जब ये ना लायक कहीं केहू तो याद लायक होबे के रे। बंगाली नाश्ता करे ले आगू हो ना, बंगाली नाश्ता करे ले आगू। अब जो चीज जीवन में ना देखब, मछरी भात मिले सवेरे सवेरे। अब आए कहाँ, मगर जी खुश होबे के रे। का भाई ये? हाँ, तू पता ही क्या आता है ये? तोहार सहूर में करना पड़े देबे। ओकरे दुआरे तालाब बाटे, मछरी भात सवेरे सवेरे मिलत है। ओकरे दुआरे तालाब जे गा रहा, ओकरे घरा में पता पाए है। वही के हाँ, बजरिए में बंगाली मिठाई वाला आज बतावत रहा। कहा जन तोहार हो नमौ लेत के तोहार, तोहके तो हम कहत कहीं हमरे लाज लागत बा। जब ओकर ले आई हैं, तो ओकर जे घर ओकर जाए के परे उनका। अबे तक सुधार ले आके बैठ गई। सुधारा तो सुधारता ही हो, जब सुधरी है। तो अब सुधाराइन के बाटू। आपस और ना सुधर पाओ, तो पहले हम अपने सुधर जाई, तब तो सब सुधर, जब हम अपने सुधर, तबे परिवार में अरे भैया, तू जा, तू का तोहर भाषण सुने, तू मोदी भई हो। और का, मोदी हमेशा भाषण झूठ मूठ देत रहा तू। अब जा तू, जब हो तब भे भे करत रही। हाँ। बेटवा के हमरे मूड खराब हो गया। चुप रहा लल्ला, चुप रहा। चुप रहा लल्ला। बड़ी मूड वाली भैया हो। जा तू, हो चुका। हाँ। उनके बर्दाश्त ना रहा तो उनके छाती पे हमेशा जवन है नून दर्रात रहा था, हमेशा अजगर लोटत रहा था। जब हुए तब रच के मेहरारू मसूदो के बतला देख ले, इनके आग लग जाए। चलिए यहीं छन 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 करत के हाथी के नाई मचलत कहीं। ना रही तुम मत, ना खतरनाक। तू शांत रहता ना। ना खतरनाक हो खेद दो। दुनिया के मैं मेहरारू से दो अपनी मेहरारू बात सुनत हैं। यहाँ लाता भाना नहीं तो जब तब हम चकमा सुनत रहत हैं। मेहरारू के बात जब से बंगलनी आए तो पगला चुका है। मेहरारू के बात। चुप रहा। अब आवाज ना आवे, नहीं तुम छोड़, उ तो गइन बा, हम चली जाबे, ई निर्बसी की तरह रह जाबे। अब चोरी चोरी तू बतला के ना, तूने कहा तोरा कसम खाते न बतलाबे। हम बेटवा लेके चली जाबे, के जान लीजिए। देखी के तोहरे रहत है। हमार लल्ला, हमार सुग्गा, इतना खतरनाक, हमार इतना खतरनाक। जान। बतावा। तोका अपने बेटवा के प्यार ना रचे ना, तू ओकरे प्यार में इतना पागल हो चुका है। रात दिन होली कहो तू हमरे साथे ना खेलत हा, उही की याद में जैसे लागत है ये लैला मजनू हो चुका है। हाँ, देखत है, सब देखत है, अपने मेहरारू लड़की से तो होली खेलत है ना। आ देखा, ये जी नहीं आऊ, बस इनका लेके चली जाऊ। हमार बिटिया हकत रही कि है पापा हमरे साथे होली ना खेलन। हमार बहनी है, देखा जात ही है। ना लल्ला। अच्छा, हम जाते हैं। आ जा, जा, चला जा, और आवत है। चला जा, छोड़ो, कोई बात खत्म करा। अब आखिर हम ही सब काम में आउब ना। हाँ, काम में तब तब अब जो ना है, अब ओसी बतला बतला जिन, ठीक है। वो हम पता लगाए हैं, और जो ना है, अपने नैहर फोन के रहे हैं। वो तोहरे ऊपर बंगाली टोटका के है, तू पहले इतना सही रहा, तोहरे याद ना आवे रच्चो। तबे मैं जमही और का? और का? तोहरे ऊपर टोटका के है, भूत के, तोहरे माई के ऊपर, हर माई के लालच है, उनकर बात ये छोड़ा, उनका ले जाए, फ्री में ले जाए, वृद्धाश्रम भेजे के जरूरत नहीं रहे। नहीं, अपने अम्मा को हम वृद्धाश्रम नहीं भेजब। अरे मतलब मंगलनिया ले जाए। मंगलनिया चली जाए हम। मंगलनिया ले बंगले चली जाए ने? हाँ। मैं कहत है, तोहार माई अपने माई कहे में खूब बात चला जिन करा करा। सुनता है? ये तो ताकी झांकी से करत रहत है हमेशा कोने कोने। हाँ, आवा। जा पापा के लगे चला जा। लल्ला के ला अपने। जाई? अगर ऐसे करब भैया, भैया बड़ा होए का बताऊ हम? तोहार पापा दूसर मेहरा लेके आ रहे बंगाली। बता दो भाई। कितनी बेइज्जती हुए। बताओ यार। चल तो देख हम जाते हैं, है ना? तोहका कितना हम समझाई, हमरे कितना टेंशन, अगर हम जाई दूसर भतार के लिए किसी तोहका लागे। अरे तू गाँव के, हम तो शहर बाटे, शहरे वाला हवा लग गा मरे। अरे हमरे लाज शरम ना आवे। अरे तो अपन संस्कार भूल जाए के चाही। अब यही देखना है जो मनई को मेहर गई है, गाँव के फुल्की खात है, जाए शहर सब फुल्की खात है खूब। फुल्की खात है, भतार ना करता है दद्दा ठीक। अरे तोहे का पता, हम देखना ये, वही मौका हवा पाई है। ना, कम से कम बंगलनिया चली, देखा कितना हवा में शांति मिल गई। चला ठीक बटे। कितना सही तुहू रहा लागा है। हाँ। इतना झराए फुकाए है। नदी गला दो ठो मुर्गा मांगे सा। तब? और जो है ओझवा, दो ठो मुर्गा मांगे सा, दो ठो खसी मांगे सा। जवन हम तो बहिनी शाकाहारी है, लेकिन जो है तब भी हमें देख पड़ी, छुए तो ना ले गए हैं, जो है नदी गड़े के ओझो फझो देहे है। तू खा रहा हूँ। कितना झरा, तोरा लाज शरम ना लागत रच्चो। तो कौन बिरयानी होत है? हम पूजा करी थी ना। तो कौन बिरयानी खा लेगी और लपक है? तो बड़ा बिरयानी बढ़िया। खाई थे? हाँ। बिरयानी खाई थे, मेरे मुँह में बोलते मुर्गा। मुर्गा ना बोलो, बिरयानी है, तब तो बोलते ही हो फटाफट, फटाफट। तब बैठे माने भगाई दू तो। वो हमरे तोहरे बीच में आग लगावत है, उ महतारी न हो कि हमार तोहार जिंदगी खुशहाल देखें। कलयुगी सास हैं, उस तोहरे हमरे बीच में तो कितना आग लगाई, वो अपन बेटवा बाँट नहीं सकती ना आज वाली सास। अगर बेटवा जौन है रस मेहरारू को माने लागिन, इज्जत करे लागिन, तो उनके जवान है, उनके बर्दाश्त न रहे, तो कोने कोने, कोने कोने कहीं, "अरे बहनी, मार बेटा वो बदल गया है ना, देख यार, ना तो वो बतवा कुल कहे लगे हैं, अरे बहनी तो बदल गया ना रे, तो बदल अरे भाई, तू कितना बोलता हो, हम तो समझ नहीं पाओ। पर रहे चबान है, कहा था मम्मी। हमारा भी बर्रे ना चबान रही। इतना बोलना हमारे तो मुर्गा चबान रही। मार, मार, इतना ना बोल तू, इतना बोल दो, मैं भाग गई, मार, मैं उठ के से। हमार माई ने इतनी साधु सन्यासी हैं, वो तो समोसा को भर ना खातिर के तो। पापा बेचारू हमार होटल वोटल पर उनका ले आके जात हैं, सोचत हैं उनकर हक अंदर ही दब कर रह जात है। ले जाइन के तो होटल वोटल पर कहीं चल तू पानी पी ले तू, उनकर तो भक्तान से ना खाली रहती, इतनी बड़ी भक्ति नहीं हो, समझा? यार, ये जिंदगी बा, खाए पीने क्या है कि अगर मुर्गा, मछरी, जमन पाइहीं, घपाक, घपाक, ठूसे जइहीं। अच्छा, जा जी। अपना मुर्गा बिरयानी खाई नहीं पिए तो दूसरे के में। अरे हम जाते जा। अरे, जा जी। हाँ, अम्मा। हाँ, अम्मा हमेशा खड़ी रहती हैं, बोला अम्मा खाना बना के दे दिया। का कहा है? खाना वाना दे दिया। क्या खाना ना तोहरे अम्मा के दे दी? और का? दाल रोटी सबेरे से कुल बनाए के धरे ही, होली आई है। आज कम से कम पनीर बनाए है, गोझिया बनाए है, कुल बनाए ही मजेदार, बस चला खा चुपचाप। अगर वो बंगाली रही होती तो कुछ न पाउता। वही रात दिन हुई पीछे पागल रहता भाई, लेकिन ओकरे साथे होली खेलता। आज हमरे साथे खेल लिए रस के तो। जा, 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 ए चश्मा ही तो बाहर रखा हुआ बिदु, बंगलिनिया चली गई, जा ही रही है। गई, अब एक बाकी बैठे चश्मा ही है। मुर्गा, मुर्गा कमाई। अरे हे भाई, ये सुना तो है आनंद। का भाई? आई हियाँ आवा। आवत है। का चलाता हूँ? अरे चला, सोचत है। का भाई? ये ऐसे दिन रात हम परी रही। बैठा हूँ मैं, तू तो मैं। कहाँ बैठे रहा? हरदम वहीं बैठे रहा, हमेशा देखत ही बैठे ही है। का करी? कौन कमवा बैठे? अरे कमवा बतावा, फोन ओन ओका किहे जाए? फोन तो ना आए कि नहीं आए? कैसे देखा तो नरक कर दिए घर में बैठ के। हाँ। का तो ना लिया बाटे बंगलिया के। ना लिया एक बाटे, जब से उ चली गए, तब से एक कुछ खाए के ना मिले, तो कौनो चीज चीखे के मिले। इडली, डोसा, भाई ये पिज्जा, बर्गर, इतना का कहिए, थोड़ा पाव, चाउमीन, कौनो चीज खाए के ना मिलत बे। खाए के ना मिलत बात। सबेरे हम दतुइन करे, ऐसे जीभ छोड़े लागे, जान करे जना हमरी जीभी पर चैली छोड़त बे। इतने मोट खोटा पैठे बाटे। ये तो कुछ नहीं है, नून रोटी, नून रोटी बनाई के धई दे ही, अब तो कुछ बनाई ही नहीं, न के थोक सहूर बन कुछ आकी दे के आई। अब जाए ले आगू, सारा गहना लिहे गई गुस्सा में। भला वो रही, जब तक लगाई, मारे गहना हमका दे रही, ये कपड़ा लत्ता गट के रहा। अभी देखत है कपड़ा लत्ता हमार, हाथ गोड़ देखत है कैसन बा बाटे। एको कुछ मिलत बा इनके संगे? भाई बतिये पर तो समझे न पावत, ये कुछ देत नहीं है तो देत रहे। तब? काउ करी हम, तोहार बात माने कहीं महतारी के मानता है, महतारी उनकर माने तो काबू में हर मानता है। अरे भाई, ये तो यही कहा ही बे कि सही उस गए, गोसई उस गए, रसोई उस गए, तीनों से तोहका जाए के होत बे। लड़कियां न खिलावा कहीं, लड़कियां ना छुअत है, हमार जर गया है। अगर लड़के बाहर खाते, गाँव वाले कहीं लड़कियां साथ खिलावा बटे, मेरा रूम वो तो गाँव वाले कहबे करी ही, जो कहलिए करत जाबत है। कौनो की दना छुटत बाटे हम। अब जो ये उनकर कहा करत हमसे तीज जहर होबा, हमार कहा करत है तो मेहरारू लड़के से तीज जहर होत है। जाए दे घर दुआर आपन है, काहे का यही समझाए कैसे रह जाए, जानो, दुनिया में ना बड़ी बुराई होई, कुछ 10 मेहरारू रखी बात। फोनवा। अरे फोनवा तो हमरे लगा लगाऊ, हमका देता फोनवा, हम ही लगाई बतियाई, देखी आवत कि नहीं आई। फोनवा तो हमार चार्जिंग लगी बाटे, वहाँ कराई दीजिए नो। बस फोन लगाई दीजिए, हम लगवाई दीजिए, बतलाई लू। अब अब बोलाऊ वो का की? अब यहीं बैठी हैं, मोहरा कहीं कहाँ कहा? हम ना डरात है, तू भले डरा, हम उनका ना डरात ना, ये काय बदू डंडा लगाई खेदी। अरे अब खेद देबू जाए, केस ओस कइ दिए ना तो फंस जा जब हमसे। कुछ न होए, केस न मेस। तू फोन लगावा, हम बतियाउब, बोलाउब ओका कि हमार जीव तड़फड़ात बाटइ। तोहार खाए चफड़ात बाटे, और का? अब का करी? हमका त हमार जीव छपियत बाटे, न कुछ खाना पानी मिले त न कुछ मिलत बाटे। अच्छा, सबे से डंडा मिले हमें, का करा? हम तो छुड़ावा बरती है। डंडा मिले, कैसे डंडा देई? मारत है। जाते तो हम देखते मोबाइल। जा, जा दे। तो मोबाइल लेके आते हैं हम। जा। जा, तू ले आओ। लेके आओ। ले, लेके आओ तो मोबाइल ले ले। अभी तोहार जीभ फरकत बाटे, हम पीट जाए, फंसत ना है। ई तो ही बताया हमका, दोनों मिल जा पिया के तीनों जने उनका घर से बाहर कर दिए। तोरे आओ डंडा हम पाई जाए तो तक। अरे भाई, ये दावगारी यहीं हो। ले, चाट फोन। मैं के। उठा, उठा फोन। हेलो। हाँ, आवत हो कि नहीं आए? कब? अरे बिलियानु, जब से तू गई हू, तब से जान ल कि रात दिन हमार कुल पहाड़ भा बाटे। हमेशा ये काम खटत खटत रात दिन 3 बजे से हम खटिए छोड़ देई थे, सारा काम करी थे। नाही, कुछ नहीं कहते। नाही, उ अपन बेटवा लेके चुप मार के बैठी बे, काम करे बदे आई बे। उ कहत, "हम ना काम करबे, तोहरे गर्ज होई करा। बंगलिनी बिदे कह दिए बाटू, तो हम काम करबे?" नाही न करे उ। कुछ न खाना पीना, कुछ नहीं बनौती, हम ही बनवत ही, हम ही माजब, धोब, गोर, कोयर, पानी, कुल काम, मतलब सारा काम हम ही करत ही। दिन रात एकदम एक होई गे बाटे। ई ना जानत ही कब दिन बीतत बा, कब रात बीतत बा, कब सबेर होत, कब साँझ होत बा। हाँ, इतना काम हमसे खटावत ही। एक ना, हफ्ता तो खाई दे पिज्जा बर्गर मुंह थवा और ना कुछ बनवत करत ही। ये जब तू गऊ कब भाउन हमका पिज्जा, बर्गर, चाउमीन, वड़ा पाव, फुल्की पानी, कुछ ना। का करी, मांसाहारी की मेडिसिन? कुछ ना। जल्दी चली आवत है। ये बहुत अकरात गई बाटी। ये मत सुन लेते। हाँ, हाँ, रे इनका जान ले कि डगर धरावे के बा। नए रास्ता पकड़ा जाई ने, तो पूरा परिवार बर्बाद कर देई ही। हाँ, जब तू अबू तबे सुधार गया इनका। अरे, हम जान ल, जब से गई है, तब से रोई, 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 एकदम खटिए पकड़ ले आई। हमरे उठे के चेत ना रह गई बिया। आ जब कुछ खाए पिए के न पाउब, तो बीमार न होई जाबे। तोहे बदे हमेशा रोवत रही थे। आ जब ये सही होती, तब काहे के? तोहका बदे रोई थी। तब तो ये करती न। नाहीं करत आही तब तोहे बदे रोबे, झंखबे, करबे। तू रही कुल चीज, अरे, एक्कौ न साड़ी देत हईन, एक्कौ गहना। हाँ, आवा बहुत जल्दी से। अरे, ना अउबू तो जान ल कि तोहर परानी भले यहाँ तोहरे काम में नहीं आई, अब हाथ से निसरत आयन। अब तोहर भतार ना रह जइहीं। नाही। अरे देखत हई हरदम उही के लगे चपना है लेके बैठे आए हैं, गोड़ दबावत हैं, लुआ कपड़ा पछात हैं, लड़के हगावत धोआवत हैं। अजू कह दिया कि ई निमिया में है आम फरबत, कहत हैं, "हाँ, आम है।" कहत इमली है, कहत हैं, "हाँ, इमली है।" अरे गई ओझाई सोखाई चराई के आए, झराई फुकाई के। हाँ, बहुत जल्दी से आवा। आ, ये अति खाली गहनवा का मारी क्या था, कौन का बुजुर्ग माया लागी हमरे गहनवा का नाते कहत ही हम। हाँ, हाँ, चला आवा, बहुत जल्दी आवा। अरे, हमेशा वहीं बिजी हैं रात दिन की। तो ये करे के बने, हैं? हाँ, आवत ही। हाँ, अब आ, क्या बात है कि? हाँ, जल्दी आवे, बहन का जाइए, अब की आवा, इनका मार पीट के कितो घर छोड़ा दे, कितो मार के तो वेहर वेहर कई दिए जाए, देखा जाए। हाँ ना, कोई अरे, तोहका बदे जान ल हमार करेजा कटत बिटिया। ये हमला बहुत पिट गया है। हमार फोनवा का तू छोड़ता हो? अरे, हमेशा पहले लड़की पकड़ाता। पकड़ा लड़किया। देखा। अरे। बाबूजी, लड़किया पकड़ा, लड़कियन का पकड़ा। बतलात रहे, तू का हमार फोन छोड़ ली हुए? ओकर हाँ? छोड़ा, कि तू कैसे बतलात रहे, केकर छोड़ावे के बात करत है? केहू के तो नाई। हाँ? केहू के तो नाई। केकर कहत रहू? हाँ, ओका कहत है। तू हमेशा वही नेपे, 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 नेपे इनकर भाषण सुनत रहत है। कहाँ सुनत है भाषण? हाँ? अरे बाटे तोहला का भाषण हमार सुनत है। नहीं चलत तो बैठ जाओ। देखा, देखा, मोहित पे बैठ। हाँ, ये तो हमारा दावा देखा, हम खटी पर सुर जाइए बैठी। शर्म तो लागत ना बिया। नीचे बैठे, नीचे। हाँ? हाँ। मोहित पे बैठ। अरे का? ओकर तो सब मुट्ठी में लिया, पर तू हमारे जवन है पेटे पे मेरे लात मारता हो तू। कहो तू ओसी रात दिन बतला के तोहार मोबाइल, इनका मोबाइल हुई चुका रह ले जाए, हाँ? का देखो बेटवा, तू भी दोबारा मोबाइल लेके आया है? बस ला, यहाँ रहे। हमेशा, हमेशा तोहरे समझ में कुछ आवत होत ना है। हे, हरदम तू मारे बेटे, हमेशा मारे बेटे, हमारे बेटा भीड़ बतरात हो। ऐसी कहत हऊ कि जौन है चली आवा, तोहरे बिना जीव ना लागत। एका ना हम अपने बिटिया कहत रहे हैं। तोहर बिटिया, ई बंगलिनी बिटिया है। और का है? हमार बिटिया रही है। हाँ। बिना बर्गरवा तो ना, बिरयानी के बिना जियरा ना लागत बा। वह बर्गर, पिज्जा, ठूसे भी दो। अगर वो कुछ न देत होबे, तो वो की इज्जत न कर। नाही, तोहरो ना इज्जत बाटे, वो ना इज्जत बाटे। कहिए ना केकर इज्जत के है? अच्छा, ठीक है। देख के इज्जत है, और ये देख के ठीक, ठीक, ठीक है। इनके बुखार बढ़े, दवाई ले आए। नो? तो हम आवा था, पहले डंडा जाते इनके बुखार को दवाई ले आए, दे देंगे। हाँ, बुखार बढ़े। डंडवा कहाँ का? डंडा है ये। मम्मा नहीं है हमें। अरे यार भाई, देता है डंडा लेके, वो डंडवा छोड़ के दोहराए ने देत कहा। तो हाँ बाटे। ओ देखा है कि हो। साउगर ना, शांति से रहा। धर दी हूँ डंडा। अच्छा, ये बतावा, तू मोबाइल जो नंबर तो उनका ना डिलीट करते है। हाँ। तो कहे तो मजनू भा, तो दिमागे में याद करबा, और बूढ़ कम समय याद करी, तू यही भी तो नेपे नेपे गए, तू मोबाइल लेके आया, हाँ? हाँ? का करी कैसे? अब ना मांग दे मोबाइल, कहीं ना दिए मोबाइल। ये आवत बाटे ना, अब तोहका सब थाने करवाओ हम। चला करवावा, तो हाथ देखा तो हाथ थाना। चढ़े में कुल उतर जाए। अरे, ताप का बहुत जनक तो है, तोहार बाकी भी आटे। तो कुछ क्या बनाए? एक दी हुए जीवन हुए। ए भरसाई। एक दी हुए। तो का हमारे के लड़के तो कुल काम धाम छोड़ के तो कम गोजी ठुसवाओ। तोहरे घर जो ले आई हो तो देहे हो तू दारे पे। तोहरे साथ रख, हम जौन बात रहे सुनो तो बताओ। तू बैठा उनके लगे, उनके गुलाम बन के। तब महरा एक बात तो बतावे के चाहे। हाँ? आजकल जमाना का है, मेहरारू के बना है। अगर आज के बाद, अगर अब तू सोच ले, अगर अब सही से ना रहबा, हाँ। तो खुल्ला कहा था कि भल भले तू घरे में जो नहीं डंडा, यही डंडा मारा ही नहीं तू। हाँ। आज तक तो सब बहुत माने, बहुत पूजे, लेकिन अब जरूरत ना लगे। जब मन से तू दूसरे के चक्कर में होइ जाए, देवता तबे तक कहन जब आपन है। तो हाँ। दूसरे के होइ जाए, तब देवता ना राक्षस बन जाते हैं। कर्म छोड़, कर्म पिरात पार। चल, ठीक है, तोरो बात बतावा। तू बंगाल, तू बंगालिन के या बंगालिन रहनी है हमरा। पकड़। चला ठीक बा, दिखाए। ये तो तू ही रहबो। और तोरे खतरा अजगरवा कुहुक लतियाउब। ठीक बा, चला दिखाए, दिखाए। पकड़ा नहीं। अब हम ही रहब, देखा। अरे, रहबे क्या करबू, भगबे करबू। अब देखा हिम्मत कहा बा कि ले लुअरी चल बुजरी, तब भगबू कल्ले से। तो सब लड़कियां तो सब दोनों जने लेके सारा काम करबा, हम बैठ के ठीक बैठ के अब फिर मजा। चला, केहू मजा, केहू करवाऊ मजा तोका। तो आवे अजगर बहू। अरे चला। आवे बिस्कुट बहू, उनको हम बताओ। चला, तोका मजा करवाऊ। मुँह बनाए रख। वह छिपकली की नहीं तो वही बेटे चखने ही रहत हो, हरदम वह छिपकली बनी रहत हो। ये मार बाहर में से बुढ़ाई गयो हो। हाँ, पास तो है, देखा यार, दिखाओ तो। नहीं भाई, वो काली कन्या है, लवंडी। हाँ। हमार माई देवा कुल कहे नहीं। नहीं तो कहा तबे का, 16 साल का लवंडी आई है। अरे माई भी तो काली की। हाँ, अरे पकड़ा, हमारे बेटा, हमारे बेटा मार गरिया तो हमारे बेटा कहाँ जिंदगी भर खोई बुढ़ाई के बे, 80 साल खोई बे। हाँ, कहा? हमारे बेटा बहुत है भैया हो। काली बाबा। और का? बंगली नहीं टोटका फोटका कराए के इनका अपने देखा? झड़ावत फुकावत बाटू कुल तो करत हुआ बे। मोबाइल थोड़ा अंदर फेंक आवा। हाँ, देखो, तो देखो। आज के बाद तोका तनकर परछाई नहीं अरे, तब का, जब तोहरे काहे पारी हूँ। दिखाए। ये गोड़े के लगे रहे। गोड़े के लगे इनके हम बैठे भैये। है देखा ना, देख ली जैसे रचते के। फैशन है। फैशन है, कुल फैशन है, ये ते ना राख के। खपाचा। बांस फलठा बनवाई देई अजगर बहू, अजगर माई आवे, अब की जो ना, कष्ट मुर्गी मुर्गा ऐसे ऐसे पैदा कर छिटकाए चली गई इनके। है ना, कैसे हटाए है। तू संभारत हो, तू कही हुआ ना के? कह दही हूँ। आवे, अब की फैसला होए। कौन फैसला का? अरे, तब चला की हूँ। पेटे से लात मारता दूसरे। पुलिस सास कहो अपने पतोहे के सपोर्ट करत है। यही दूसर नया हमें पे आवे। ये यही नहीं है। ये पेटे पे अपने सपोर्ट करा। उहे रच पहिनाए दे बंगाली वाला हार, और रच पहिनाए दे सा उ। आजकल एक, गोला पहिनाए दे। एक जानता हूँ, आजकल खाई मीठ कि माई मीठ, खाई पहले दुनिया उतारी बा। और का? लड़के के बुढ़ापा के एक जीव है। ऑपरेशन के आँखी करा रहे, हम करा रहे। तू कहीं पहले के खरीद रहा, हम खरीदे रहे। अरे तब। लाल का भैया, का लल्ला, का सोना, अमर जान, अमर सुग्गा। चलता ही है। अब आज बाद घरे पूरा हम इनका सब खन्ना उकरना, बस मन खोजे।